हाँ, तो काल चलो। गोड़ निराल हो देवा आलम। हाँ, हाँ। तो ये देवा। हाँ, अभी नहिया पियाज तनी तेज से बोल दिया तो कहीं। नहिया पियाज लगावत रहे। हाँ। ले गले अपन लहसुन निराल। हाँ। वो लेके आयल रहे। अच्छा। हाँ। हाँ। तो कौनो बेजा करे है? नहीं, ठीक कहलू, का गेला उनकर, अब तो उनकर लगला ना बा पिया, तू कैसे गोड़ौनी? हम एक ना मांगे गए ना, हाँ। कहत हन हमरे ना, हमरे माई के यहाँ गई। हाँ। हऊ जौन है, उनकर का नाम है, अरविंद बा। हाँ। जानू, का हमरे माई के यहाँ गए, अरे कादे के बैठिया तू धिया, तहो कुल लवंडन के देखावत हऊ। ना, हाँ? लवंडा है। बुढ़ाई गलू, तोरे लाज ना लगत है, चल लड़किया के माई भइलू, तोरे तनखा लाज ना लगत है। हाँ? का बहिनी? और कहाँ देखात बा? कहो ए मोहरा, का? तहार जौन हो, उ पतोहिया ह। हाँ। कहाँ आल हन? कहाँ आल हन? ई ना, जौन तहार पतोहिया का कहत हन? आ, का नाम से, ओ, कहाँ हम भला हन, दीदी गइल ना, कदा आवत हन? अरे, कौन हरे चिल्ला? बक। जमाई है। जमाई है? का बुढ़िया से बुराई बतियात है? ये बहिनी कौन है रे ते? करे कहाँ का हई ते? तू कहाँ है? ये बहिनी का पता इतना है का जंघई, अरे तो हऊ बड़ी लुतुरी हऊ का यार? हाँ, कइले है, कितनी औरत है। हाँ। हाँ, ढेर बउरात है। हाँ, जो, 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 तो बड़ी देखत ना हऊ रंगाई के आइल है। देखा करे लाज ना लगत है। का हंसत हऊ? अरे कहो ए मोहरा बहिन, का बहिन? तू था हाथ वाली मोबाइल चलावलू का? तब का ना? हाँ, उ तो रिंकी जौनपुरिया चलावता रहन तो हऊ चलावा लगलू। हमहू चलावल। हाँ। अरे बहिनी, अब तो उनकर भावा ना मिले तो उनकर आलू खाना आई गल, उनकर प्याज लग गयल। हाँ। उनकर नहीं, केहू से बोलबो ना करती। हाँ? नहीं। अरे बहिनी, उ देखत ना हो, हमसे आलू बिदु झगड़ा कइले हनी। हाँ। हाँ, हमारी कहना मुआ है कि जब तहार हम अधिया बोए रहे, हाँ। तो तू आधा हमें बाँट के दाना, हाँ, बिल्कुल। वो पूरा ले लेली। जल्लू कहत हन ना कि आई लाली मालकिनी की ना बैठल है, उनका मनसेधू सोने खान उतर जैसे उ भइल बाइन। हाँ, बस। तो कुल चीजिया बिदु मरी भइल है। बस। हाँ। हाँ, बड़के घर। बड़के घरे कहे ना, कहन कि हमरे बच्चा बा, हमरे दूध बा, हमरे ई बा, निपोर बा, तो कहन ला नैहरवा कुछ ना रहा। ट्रैक्टर चढ़ के खेत जोतत रहे। उ लवंडन के देखावत रहन कि खेत जोतत रहे। नहीं देखली। हाँ? खूब जोतत रहे। हाँ? हाँ। तो करे मोहरी बहिन, का बहिन? कवन गनवा गावत रही रे, ओ दिनवा तोर वीडियो में देखे, लेकिन अब समझ ना कते गाय के एक दिन बताओ तू। हाँ, तो गावा। ना आवत। हाँ, जौन गावत रहू रतिया नींद में भरी रजऊ कहाँ गया? हाँ। कैसे ते गाय के सुनावा? भुला गेली हम। अच्छा, हम गा दे? हाँ, गा दे। देखे, देख, ऐसे गाना है। जानत हो? हाँ। ऐसे गनवा गावा ले रहल हो, ओ दिनवा बजवा में हमहू सुनत रहे, हमार लड़किया कुल सुनावत रहे। अच्छा। गावत रहा। तोहार लड़की? हाँ, तो गावत रहल मन, कोरवा छोड़ी द बालमा, कोरवा छोड़ी द बालमा, भइले भोर बिन सरवा, कोरवा छोड़ी द बालमा। अरे साँझ बोल चिरई, सबेरे बोल मोरवा, कोरवा छोड़ी द बालमा, कोरवा छोड़ी द बालमा, भइले भोर बिन सरवा, कोरवा छोड़ी द बालमा। अरे ऐसे ही जनगणवा ना रहल है? हाँ। तब कहा था गावा के तो था। हाँ, तो गावत तो है। ऐसा तो तोरे जवानी के भूत प्रेत लगत है, तो एकरे मारे गावत ना है। नहीं, अरे गजब बाऊ की। अब तो हम सुने तो आजकल बड़ा चुगलाई बतियावत हउआ। हाँ, हाँ, ये कहो, उनके क्या दूधवा लेत रहू, बंद कर दहु कि ले लू अबहीं? अबहीं ले ला। ले, अरे तो हम का हऊ बुढ़ाई दा दूध पियत। ओमन काजू बादाम नाई पियलू कि हम ना पीत रही। हाँ, तब के पियाला? वो हमार बेटउआ नतिनिया। अच्छा, नतिनिया बेटउआ पियले? हाँ। ये हो। हाँ। अरविंद के बेटवा है। नाही बहिनी, के कहाला? हाँ? ऊ खियैले पियैले हन काजू बादाम, वैसा उनकर, अरे, सब दिन ना कहई। नाही बहिनी, लागत तो है। तनी तेज से बोल ले, का फुसुर फुसुर हन कैले अरे है? भाई, के सुन ले ना। का सुन के का करी? तेज से बोल। हाँ, हमें लागत है। हाँ? हमें लागत। अरे बहिनी, तू ओहर आवत जात हो, हमसे तो ना पटत। हाँ। हमसे रोजा झगड़ा बा। हम जब जाइला ना, तब देखिला उ लड़कन के भेजवा के खपसवैले रहल, पतंग उड़ावत रहला उनका लड़कवा ना, उनका लड़कवा बड़ा अनुवादी है। हाँ। हाँ, देखबू तो का गेला, कत पतंग दे देंगे ना, गाय रखले हैं। हाँ। गाय रखले, कत उनकर में चोरा के खिया ले हैं, कत उनकर पाती छोड़ा के खपसवै के खिया ले, वही में के मन से धुओ हो ना जनतू। हाँ, बहिनी, तब ना देखल। चल ले मोहरी बहिन, हे देख ना, हमार कुल पतोहिया गोरत है, इनके कहाँ गइल बुढ़िया हमार। हाँ। जानू, जानत हऊ ना कि हम चार घरे के बतिया एहर ओहर ना पहुँचाइत ना, हाँ। तब तक हमरे पेटे के खाना ना पचे। नाही पचे। जब पहुँचा लेला, समझा हमार पच जाला। हाँ। इनकरे घरे के झगड़ा उनके घरे, उनकरे पतोहे के झगड़ा उनसे। एमन को मन बतियाए, देख, एक आध दिन आई तोरो घर, तई एक लगाई झगड़ा। हाँ यार। चलत है, जानी नहीं, जान तो जाए के रहे बजारे, न जाबो, चलत है घरे। जानो? हाँ। चलत है, चल जात हो तो हाँ? हाँ, चला उठा दे, न कहबू कि ना उठा। चल। हाँ, भाई तोरे दम बा, चल ठीक, रखत है।